कहो भगरे, लैट्रिन ना उतरत है का? का बा, कुछ बोलबे? मीठी गोली खाबे? अरे देवी जी, तनी जल्दी जल्दी चली आवा। बोलबू तो 10 कदम आगे रहबू, आ चले क होई ऐसे लागत है पैर में मेहंदी लगाए लेहे बाटू तू। चलते चलते थक गई हूँ मैं, ऊपर से धूप भी बहुत तेज हो रही है। जब धूप लग रही है, जब बोल रहे थे अभी मत चलो, ठंडी में चलेंगे, तब तो एकदम जिद्दियाइ गयो, नहीं हमको ले चलो गाँव। चलो आवा चलें। ऐसे क्या देख रहे हो घूर घूर के? अरे मैडम जी, हम इहे देखत, इतना मस्त लड़की इतना धूप में अकेल खड़ी हो के हियाँ का करती है? मैं अपने ससुराल जा रही हूँ। अरे तो बैठे, हम छोड़ दी ना। ना जी, मेरे हस्बैंड मेरे साथ में हैं। अरे तो एकदम चेहरो दिखाई दे आप। ऐसे क्या बदतमीजी से बात कर रहे हो? क्यों चेहरा दिखा दूं मैं अपना? गोरे रंग पे ना इतना गुमान कर, गोरा रंग तो दिन का बे छोटुआ तै? अरे भगरा तू। का बे? हाँ? ते अपने भौजी का छेड़त बे? भौजी? हाँ। ए भौजी यही? हाँ। अरे यार भगरा। खुश रहा। ए, हट। अरे, ऊपर आओ, ऊपर आओ। अरे भौजी ही तो गले लागत रहे ना। तो भौजी गले, मतलब भाई गले ना लगता, भौजी गले लगबे हैं। पैर तो छुएता है। तो पैर है नहीं छू सकत रहे है। अरे तो तब का भा गले लाग जात रहे तो। तू का हियाँ मजा लेता भौजी से? अरे हम जाने दूसर के बाटे। अच्छा। कहो भगरा, बियाह करेगा? हाँ यार, का करी भाई। अरे तो यार, एकाठी हमरो बरे ले आए होते। हाँ, जाना हुआ सा नहीं के बाजार में सब्जी बिचाता है। एकदम भौजी चेहरो दिखाई दे। ना, अबे ना। अरे दिखाई दे यार भाई। अबे नहीं यार, अरे यार, ताई। चुप। कैसन भैया गौना डकाए ली बस। तू तो ऐसा बात करते हैं, बॉर्डर हो डकाए दे। अरे यार, इतनी सुंदर यह है, गौना वाले देख देइहैं ना, नजर लगा देइहैं कि जान ले है। नहीं ना, सही कहा था, घाम लगे तो करिया हो जाए, इनका ऐसे मुँह ढाके रहा हमेशा। अच्छा चला घरे ना, आवत है हम सब, चला चला चला। चला, तोका बताई भाई। भौजी, ए भौजी। का बा भैया? हियाँ आवा। का हो भैया, बतावा। लै ला, आरती के थाली तैयार कइले। का हो आरती के थाली? ए भैया आवत है ना। ए तोहरे भैया का कोनो नए नए आवत है, उनका हम आरती उतारब? अरे भैया नए नए ना आवत है, भौजी तो आवत बाटी नए नए। कौन भौजी? अरे बियाह कइले हैं यहाँ, दूसर मेहरारू लावत हैं। अच्छा, तब है तो जब उनके लगे हम फोन करी कि आवा घरे घूम जाना, त कहा मालिक छुट्टी नाय देत बा। अरे तू ना जानती है भौजी, मालिक तो छुट्टी देते रहा होए, जौन आवत बाटी है ना देत रही होए छुट्टी। बात तो सही कहा था तू, उनका आरती ना है, आवे दा त उनका हम और अच्छे स्वागत करब। चला ठीक है, हमके बताई दी। आवा चला बैठा, आवे द्या फिर। अरे तनी आगे पीछे होई चला, तू तो ठेल देत गया, मुहारे चाकल होइ जाए। चला। ये कौन मूसर लेके खड़ा है? अरे हमका लागत है उ होए ना जौन होत है अपने हियाँ परछन का कहत ही। चला देखी। देखत ही है भौजी, ओकरे सामने तू फीकी पड़ती है। उ जैसे एकदम चीनी के गोलैया लागत है, तू जैसे गुड़े गोलैया। कस गुदुन्ना, मूसर लेके बजड़ी कूटे जाती है का तू? भौजी ऐसी बजड़ी कूटे ना जात बाटी, तोहका कुटिहैं। का कौनो हम अदरक है का जौन खुनिया आया बात करता तू? ई बतावा, ई के आ? अरे, इनका पूछत है? हाँ। ए, हमार मेहरारू अहीं। तो हम के अही? तू हमार मेहरारू हो। ई बतावा, जब हम रहे त इनका लावे कोनो जरूरी रहन तोहका का? अरे पगली, तोहरे दिमाग बुद्धि कबो एक पैसा खोए ना। काहे? ये आए यहाँ घरे कौनो नुकसानदायक ना रहिहैं। हम कहते हमें तोहार फायदा रहे। कहो भैगरा। हाँ। एमा भौजी के फायदा बाटे कि ए बाटी तोहार फायदा बाटे, हैं? कौन हमार फायदा है बे? अरे उहे निहा दा भौजी चलावे हाउस, और मेहरारू लाए एकदम पावर हाउस। बोला जाना, मैं खून दे बता देता ही। आमदनी है अठन्नी, खर्चा रुपया, कमाए खवाए लेबे दे दू जनी के। अरे तो उ सब हमार हेडेक है। कौन तोहार हेडेक आ? और ई बतावा, तुहूँ क ना कुछ जनान है, शादीशुदा है, इनसे बियाह कई के आए बाटू तू? तो क्या हुआ, हम दोनों मिलकर प्यार कर लेंगे। अरे तू पागल यहाँ एकदम से। सही त कहत है और का, का गलत कहत है? दोनों जन मिलके प्यार करू, हम का अकेले? सनका हा तू एकदम से। और घरे में तोहका रहे के ना बा, हम बताए देत ही। लिया ला, लिया के जा जहाँ मर्जी तू। तू भैगरा फालतू इतना मूड़े पे जिम्मेदारी ले रहा था, ये तोरे काम चीज ना रहे मुँह आवे देने का। ए, हट जा, नहीं मारा भाग जा बे। आए हा, तोहरे काम का चीज ना करता है। तोहरे काम का चीज है का? वह नहीं है, यह तनको ना बा हाइट, अब बात करा टाइट। एक बात कही, गुस्सा मत ना। कौन बात है? पता ना कान के यहाँ से अन्हरे खाते बटेर लागी जात। मतलब हम आन्हर ही बे? तू ना आन्हर है, ओ आन्हर ही है जौन तोका पसंद कैली हैं। अरे तब मूड ना खराब के है, बता देते ही। एक काम करा, तहीं चला हमारा स्वागत वागत करा। चला अकेले मिलत तोहार स्वागत हम करते ही अच्छे से। एक दाएं अब तो भौजी मुँह ना दिखाई दे। अरे तो हट गया, मुँह ना बड़ा देखे वाला बना है। अरे यार रुका रहते का? हम कहा थे काहे मारता है, हम न सही दुआरे पहुँची हैं, मुँह ना दिखाई देवे त कुछ होइ जे का? अरे हियाँ ना मुँह दिखावे क्या है? अरे अंदर देखा मुँह। अरे हियाँ अब तो घाम ना लागत है, करिया होइ जइहें तो देखी ना तो तू का बा। अरे तो अरे यार हट जे का तू हिन देखे बे। अरे हट जा ना, मारे भाई भाग जा बे बहुत। अब चला, चला घरे में देख ला, लुकवाए रहा, देखी त कब्बे लुकवाए रहा था। आय हाय। चल अंदर। एक काम करते हैं, शरबत घोर दे, पी ली तो। शरबत बाद में घोरब, पहले तू इनका लिया कमरा से निकला। काहे बिना? हम कहते निकलत बताई, हम अपने कमरा में रहा ना देब तोका दू जने का। पागल हो गई है का? आया तोका सेवा पानी ना करे, मिलजुल के रहे जाए, कहती हमरे कमरा में रहे ना देबे। नहीं, हमका सेवा ना कराइन का, इनका ना इनसे सेवा करवाइन का, ठीक है कि ना? तू लेके जा इनका दूसरे कमरा में रखा बस। काहे दूसरे कमरा रखी? काहे ना रखबे? हमारे कमरा है, हमारे बाबू बनवाने का कमरा, ठीक है कि ना? हाँ, तो कमरा तोरे बाबू बनवाए, बेडे क हाथ ना लगाए, बताए देत ही हम। चलिए, है बेडे क हाथ ना लगाए कह के। हम कहते उठा पहले। कथा उठी? तोका हम कहे हमरे बेडे क हाथ ना लगाया ना। ई हाथ आ जोन लगावत ही। हैं? हम कहते इनका लेके निकरा तहक ना तू। का भाई आ गए है तो, हैं? तोसे हम हाथ जोड़ता ही, इतनी बड़ी गलती तू करे है, तोहरे बिना कुछ ना है ना, लेकिन इनका लेके जा तू दूसरे कमरा में बस। ऐस ना मानिए भौजी, लाते के देवता बात थोड़ी मानेगा, लतियावा ही कमरवा में। तू आई है हियाँ चूना का कत्था लगावा है? अरे तो हम कहती मूसर अबे देखाइन के धई दई, अब की लाग सही से तोका कूट देब हम कि तो लिंक लिए चला जा बस। ला है बहुत नोखे के मुँह ना दिखावता हो। काहे दिखावे? काहे दिखावे? ना, तू रहे तो हमका जरूरत मैंने समझे। हाँ, यह बता, बता। हमको लगत खोड़ा ही है, तब तू मुँह ना दिखावत मना करे है। फालतू ना बोले, समझे कि नहीं? हाँ, फालतू बोलता है यार। हाँ, यार, खोड़ाई, खोड़ाई करता है। लिया के जा उनका बैग वैग लौका तुरंते। ले तहक हम बहा दे खुदे। सुन, सुन का सुनी? तोका एक चीज हियाँ बता, हियाँ का बताऊ बे? हियाँ आओ पहले। ओ जिन मानू भौजी। बियाह करे है त को आखिर बताया है? बताए, बहुत समझौओ भए है। हम कहे कि हमार बियाह भा है, हमरे दुइ गदेला हैं, हम बियाह नहीं कर पाऊ। कहीं हमका कौनो दिक्कत ना, ना तू हमसे बियाह कर लिया। हम उनका बतावे के ना कहती, हमसे बताया है को आखिर। अच्छा, तू अपना कहती है का? हाँ। फोन लगावत रहा तो मोबाइल स्विच ऑफ रहा है। कहे से फिर तो हमारा मोबाइल चार्ज न भय होए आए। अरे तब तक बियाह होइ रहा है। अरे तो हम कहती एक दिन में तू इनसे बोलऊ बतलाए लागे, एक दिन में बियाह कैले हा? नाही, ढेर दिन से रहा है। तो काहे हमसे बतावत ना रहा है? अरे तो हर चीज नहीं बात बतावा जाता है। हाँ, हर चीज बात ना बतावा जात बताई के। अरे पगली सुन, देख अब घरे आइ गया, हमें तोहरे फायदा है। सोच, जौन ते गोबर फेंकत रहे है, अब तसला इनके ऊपर उठा देबे, ई जाए फेंके लागे। जौन बर्तन माजत रहो, अब बर्तन आधा माजे लागे, सैंते लागे चूल्हा, सब दुआर उआर बहारे, सब काम है तोहे करे, आधा तोहे कितना सोचा, कितना हेल्थ तोहे कितना बेकार होइ जात, या सोच ले। अच्छा, ई बतावा। हाँ। और कमवा तो कई लेइहैं वो मान ल्या, और रहबे तू केकरे साथे? अरे तो रहबे केकरे साथे? ज्यादा दिक्कत है, 6 महीने तोरे साथे, 6 महीने उनके साथे। हाँ, काहे सोई गया दुई मुँहा कीरा ना, 6 महीना ये कइती चलबे, 6 महीना वो कइती। तब ये तो दिमाग से कहाँ टुपुक गया होते तय? हम कहती इनके फायदो तो गिनाए दे सब, कहाँ कुछ फायदा नहीं जोन लाया फिर, हैं? अरे हमारे कौन फायदा है, मतलब है कि बस भाई देखा बुढ़ा गया अब तो ये सेवा पानी करिए, उनहु सेवा पानी करिए। तो हाथ मौजे है। कौन मौज है बे? अरे दुई मेहरारू लाए है, सही जान लेता है, बीसों अंगुरी घेम बाटे। अच्छा, मतलब 20 अंगुरी घेम रहा था कि 10 अंगुरी घेम रहा था? अरे 10 गोड़वा का है। अच्छा, हमका ढेर ना पढ़ावा, ठीक है ना? आ जा तू। अब सुना। का सुनी? देखा, घरे आए है, तोहार जान ले एक प्रकार बहिन है, ओकर बढ़िया सेवा पानी कर, तोहरो सेवा पानी करे, टेंशन न ल्या। देखे ना, हमार गोड़ मीन दे आए बाटी जौन, मुँह मुने बाटी खोलवाइए नाही, चला आ तू वहीं हमार गोड़ मीज गया आए के। हम तो कहती भौजी। हाँ। तू तो इनका कमरा रह दे दिए ना, कमरे में हम तो कहती घरे में जिन रहा दे, इनका भगाए दे, इसे काम करे यहाँ। एमर सुना, हियाँ इनके बाप के घरे में ना आई, अपने घरे में आई, ठीक है? बात करता जौन रहे न दइहें। हाँ, तो उ जौन बेडा बैठा था बार बार ना, हमरे बापे क्या, ओका छोया जिन, बता देत ही, खटिया ले ला, अलग कमरा में चला जा, दोनों जने रहा आपे। अरे तो हमें का, वहीं फर्शिया बिछाए रहब, ना रहब तोहरे बाप के बेडे पे हम। हम खुदे उ कमरवा छोड़ देब, रहा वही में आपे तू। अच्छा कहो। का बा? परदेस से काहे भाग गया यार? अरे यार, हुआँ चादर फाट गया यार। चादर फाट गया, बादर फाट गया रहा? अरे यार, जवन ओढ़त रहे, वो फाट गया चदरवा। अच्छा, तब आइन बाटे ने। जैसे गोबरौला घिउरत ये है एकदम। का वैसे सहूरे है? तोहरा देखब सहूर। का तू आपे देखा, हमार जिन देखा। छोटकऊ, तोरे भैया कहाँ गएन? अब हमका का पता कहाँ गा हैं भैया, रात भर तोहरे लगे रहत हन कि हमरे लगे रहत हन, जौन हम जानी। नाहीं भैया, हम उनके लगे ना रहे, अलग कमरा में रहे हैं। अरे तो के जान कहूँ खेते घूमे ना। अरे तो वह जइहें खेते घूमे का, ओनहु चली जइहें, ओनहु ना आएन घरा में। अरे खेत देखावे लिए आए कि मान लो ओनहु तो। अच्छा चला देखी एक दाईं तो। चला। कुछ सुनत है भौजी? हाँ भैया, सुनत तो वही। तो भैकरे का आवाज लागत है। हाँ, हमहू का नहीं खाना आवाज ये लागत है। आवा चला। ओ भगरे, लैट्रिन ना उतरत है का? का बा, कुछ बोलबे? मीठी गोली खाबे? हैं? अरे तो साफ साफ बतावा, का भवा, काहे रोवत हा? रसिया पहुड़ा रहे, हमका कहले हाजमोला गोली खाए ले, हम का गोली खा लेने, हम बेहोश हो गए, सब लूट ले ऐसे। अरे यार भैगरा, तहा इज्जत है तो लूटे बा, वैसनो तहा कौन इज्जत है बतावा गाँव में? आय? अरे हमार इज्जत ना लूटे। तो? रतिया में गहना ओरा लूट के सब भाग गए। गहना? देख ले भैया, यही बारे इनका हम कहत रहे, हमरे कमरा में इनका जिन लइके आवा, अंते लइके चला जा, इनके समझ में ना आई। मारे सब नाश कराए देन, हमार गहना गीठी सब लेके गई होए। ए भौजी, हमका लागत ऑनलाइन बियाह करे रहे ना, ऑनलाइन जब बियाह करे तो मेहरारू ऐसे न करत है, तब एक भौजी कल मुँह ना खोलत रही। अच्छा, तू ओकर मुँह देखे रहे? नहीं, हम ना देखे रहे। देखो, एनहू ओकर मुँह ना देखे रहेन। ई बतावा, तू अपने सथवा लिया क्या, तू उनका चेहरा ओहरा ना देख सके हा तू? ना, कहीं कहीं चलो, घरे लेके कट्टे सब देखे जौन देखे। हाँ, विश्व सुंदरी रही काहे से वह? जब मुँह ना खोलत रही भौजी, हमका तब ओकरे ऊपर शक रहा है। शक हमहू क रहन भैया, लेकिन का बताई इनका हम। चला ठीक है, तू बच गया तो ओका छोड़ दे, उहे बहुत है हमरे लिए। तू ही हमार गहना गीठी सब सिंगार है। हमका कहीं ले गोली खाए ले, हाजमोला खाए से एकदम सफा हो जाए। हम ना जाने हमका घर सफा हो जाए, अच्छी से खाए ली, लेकिन हम ना जाने घर सफा हो जाए। तब तो गैस सफा करता है ना, होई ये घर साफ कर दीस। चला अब घरे, अब होई गया जौन होई गया। ई बतावा, सब लइके गए, कुछ बचा हुआ है ओमा? अरे वो का कहते, मिनवा उनो छोड़े नहीं, सब लेके भाग गए हैं, बड़ा बड़ा चीज। मतलब जौन सोने के सामान रहा, सब लेके चली गए। चला जाया, चार ठी और कह के लेके चला आया, चार जनी, ठीक बा? अब की गोहुओ चौरा उठाए ले जाइए। अब की इस तरह हम न लाऊ, अब की हम गाँव वाली। दे दिए भौजी, मतलब अबे लाई है, अबे लाई है। ना लाऊ भाई। दिमाग खराब भा है इनका। ये सब रहेन। अगर केहू सबकी बातों करत सुने हम ना, सबकी मूड़ तो फोड़ डाउब हम, यो जान ले हा। बहुत दुख दे। जुगाड़ करके बनवाए गहना गिठी, कौनो तरह लइ गया ना, नाश कराए देन सब। बियाह करके लाया, चला अब। जा गुलाबो जा, तू जहाँ रहबू, जहाँ लगाओ तो एकदम मिला जाबू, तू हमका छोड़ के चली गई, सब लूट के गई। अबे याद के रोवत है, इनका देखत गया भौजी। घरे का आखिर ना बता पाया, आँखियाँ रोवत है। ए, पानी ला। सौचे ना ने का। 2 नंबर जा।